अरे जल्दी जल्दी चली आउ बे, इतना घामे में हुआ ऐसे लुसुर लुसुर लगाया तो तोरे जैसे गोड़वा में मेहंदी लगी बाटे, डोली नहीं पावत यहाँ, हाँ? अरे आवत हई ही, का गिर पड़ी का? गिरी न पर, बतावा, पता नहीं कौन नाते के नात, नाते के नात एकर नेवता मिला बा, पता नहीं नेवता मिला बा कि नहीं। 4 बजे रात से उतलही दी पहले बाटे, चला चला चला। ए लगन में एको साधनो नहीं मिलत बाटे। बतावा, एक ठो बैटरी वाला मिला रहन, वो नहीं कार दिहे, पता नहीं काहे। अरे जनता नहीं, दैनाती भगवती गाड़ा कहा कि वजन ज्यादा होइ जाई, बैटरी वाले रिक्शा पे इतना वजन ना चल पाई। हम जानत रहे, सुना है, लेकिन हम अपने मुँहे का बोली, हम जानत रहे, वो यही कहा है। का करबे, समय खराब रहा तो कुछ भी होइ सकत। तोहरे जल्दी जल्दी के चक्कर में हम आपन पर्स और एक झोला भुलाई गए घरे, बतावा, उहे तनिक पैसा कौड़ी रखे रहे, चर चबाए रहा है झोलवा में। अरे महारानी विंध्यवासिनी, ई दू बैग में का भरे हा, आ? आ ई हमरे हथवा में जवन ई झोरवा पकड़ाए हा, ई पुराने जमाने वाले के हमें पता नहीं का खटखटात बाटे। अरे ई झोलवा बड़ा संभार के लेके चला, हाँ, बहुत संभार के रखा है का। एमे हमरे मेकअप के सामान आएगा, सब कुछ छूट जाए चली, लेकिन हमरे मेकअप के सामान ना छूटे चाहिए। पहले पता होते ना, तो घरवा से जब चले गड़हिया रहे, वहीं फेंक दिए होई। चली यहाँ, अरे कुछ खाए पिए के ले ले होते, एक आध बोतल पानी सानी नहीं, बस बोनटाई बरे देखा, बोनटाई चमकावे वाला सामान ले रही पहले। करे, ई दू बैग में का भरे हा? अरे का भरे है का? कुछो नहीं भरे है ही, कपड़ा लत्ता भरे है, और का भरे है ही? हमार गमछवा भरे है, हाँ? निकाल लेत, मूड़े पर रख लेत, गलत बाटे ये ओढ़ियो लेत, घाम लागत बा। अरे मोरी माई रे, तोहार त एको कपड़ा भरबे नहीं भए हो, हम सब कपड़वा अपने भरे है, भुलाई गए तोहार कपड़वा भरे। मन त एस करत बा कि सारा ऐसे बैगवा गिराए के, आ तुहू गिराए के, यही घमवा में, एस कचरी, एस कचरी, कुछ पूछा ना। बतावा हो भैया बहिनी लोग, अंग्रेज लोग एक ही नान के बैग लेके चलत हिन, आधी दुनिया ज्यादा घूम लेत हिन, हाँ? एक ठो पता नहीं कौन एकरे कहत बाटे मौसी के बिटिया के, ननद के, सास के, बेटवा के, पतोहू के बिटिया के बियाह पड़ा बाटे, हाँ? बतावा, इतना लंबा चौड़ा, हम खुद भूल जात ही बतावत बतावत। अरे हुआं जाए बरे दू दू ठे बैग लेहे बा, आ ओमे हमारे एक ठो अंगोछा तक नहीं रखे बा, बतावा। अरे का चिल्लात है यहाँ? ओमे हमार सारा कपड़ा बा, दुनिया भरे का फंक्शन चली गवा बाटे है, हल्दी रसम, मेहंदी रसम, हाँ, संगीत रसम, तो सबके साड़ी लिहे है अलग अलग। अच्छा, तो मेहरारुअन हल्दी रसम, निपोरा रसम, फलाना रसम के अलग अलग फंक्शन के कपड़ा लेही, आ मनई उहे एक ठो चड्ढी पहिर के रही, हाँ? अरे फैशन। हाँ, चला तनी छाँह मिला, त आराम मिला बा। बस खड़े खड़े ऐसे छाँह लेई, नहीं तो अगर बैठ जाब ना, तो बैठे रह जाब। ई बोलत नहीं बा, कहाँ गई? कस रे, कुकरे जैसे हाँफत काहे है, हाँ? जब नहीं दम रहा तब का निकल लेते ऐसे, हाँ? नेवता खाए पर मारू तो लहली पहले रहा था, हाँ? महीना 2 महीना पहले ही थे, हाँ? चला नहीं कहीं जाता ही। देख, नेवता जाए के बाटे अगर, तो पैदल ही चले के पड़ी, समझे कि नहीं? आ जल्दी चल, लौटऊ के बाटे। अगर हमरे नात रिश्तेदारी में शादी पड़ जात है, तो तू बिना बात के बात के झगड़ा करत है। अगर तोहरे रिश्तेदारी में कौनो नात नेवता पड़ गवा, शादी विवाह कुछ भी पड़ गवा, तो तुरंत ही का करबा, अपने से हाथे से अंगोछा धोबा, हाँ, पिछवाड़े में साइकिल डाल के 2 दिन पहले चल देबा, हाँ, बतावा। हाँ, तब का, बात व्यवहार बना रहे चाहे बस, और का। तोरी तरह थोड़ी ना बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, पता नहीं नाते के नात, नाते के नात चल देहे बाटे बिना नेवता के। चल जल्दी से, समझे कि नहीं? आ सोताई जिन, सोताई देबे ना। अरे तनी चिउरा और गुड़ रखे हई, सोचत हई निकार के खाई लेई, भूख लाग बाटे, तनी सोस्ताई लेई, चलत हई ही। पानी ले आ। अरे नाही, पानी तो नाही लिए हई, लेकिन अगवा चला कहूँ सरकारी नल होई, तनी चलाई दिए तो हम पी लेबे पनिया। सरकारी नल के का जरूरत है? आगे चल, नहरा होई कहूँ या गड़ही होई, ओही में पी लिए। नहीं, सरकारी नल के बगली अगर हौदा होई तो हौदा भरे के पड़ी, तब पीबे, ऐसे थोड़ी ना पी पाउबे। ऐसा है, हम कुछ खाबे पियब न करबे, जब देखा तब झगड़ा करत रहत है। चला तू, आज चाहे पियास लगी रहे, चाहे भूख लगी रहे, लेकिन हम चलब, चला तू। हाँ, ई बात भई ना, चल। सुबेरे 5 बजे चलत है, बिना दतुनी कुल लेकर, हाँ? कहूँ गाँव गिराऊ देखात नहीं बाटे, पूरा सेवारे सेवारे, एको घर देखात नहीं बा। अरे राम रे राम, कहा थे तनी कि थोड़ी दूर और चला, का चिल्लात है, हाँ? देखाई जाई घरवा। हमका लागत बाटे कि तोरे मूड़े में घाम लग गई, बिना चिल्लात है, हाँ। हाँ, तो देख, कौनो मलाई कुल्फी वाला जात होई, बर्फ लेके रगड़ दे हमरे मुड़वा पे। हमार जौन मेमोरी बा ना, वो गरम होई गई बा। सही कहत है। अरे वाह देखा, वाह देखा, घर देखात बाटे है। चला जल्दी जल्दी पहुँच चली। आई यहाँ एको बार कि नहीं? आई तो नहीं है एको बार, लेकिन जानी थी। सही बताओ, यही घरवा है? अरे हाँ, हाँ, यही घर है, है। कोठा वाला घर बाटे है कच्चा, आ सरकारी नल बाटे है घरे के सामने। यही है, हमका लागत बा। ऐसा है, तहिन बोलाओ, हम कहूँ बोलाए देब ना, फेरी वाला समझ के चोर चोर कइके मरबो करिहीं दुपहरिया में, समझे नाहीं? हम बोलाउब ना, हम गए ही थकी। पहिले काम कर, चल नल चलाए दे, हम पानी दो घूंट पी लेई, नटई सींच लेई, बहुत होइ गवा। अरे रुका 2 मिनट, अबहीं सब बहरे अइहैं यहाँ, मरे रसगुल्ला मिठाई के छेना वाला लइके अइहैं यहाँ, सोन पापड़ी, नमकीन, चाय, खुदई सेवा करिहैं तोहार, तू जीजा लागा ई घरे के, का परेशान है यार? जीजा कम जीरा ज्यादा लागे थी, कहूँ यहीं घामे में हमका छौंक बघार न दें। केहू अहा भैया? अरे केहू अहा घरे? आगे तो सब दुपहरिया में पटपटान है, का सोवत है, बियाह गवन कुछ परा जैसा देखात त नाही बाटे। के हो मनई? आ काहे चिल्लात है? कहाँ जाबा? अरे ए, ए, झिनकू अंगवाई, बताओ रे, बताओ, चीन्हत है कि नहीं? अरे अम्मा, हम मोटका देवी हई, चीन्हत नहीं हऊ का? का बेचत हऊ, पहिले ई बतावा। अरे अम्मा, तोहार पतोह कटहरा से आई है ना, हम उन्हीं के रिश्तेदारी से आई ही। त हम का कइ सकी थी? अरे हमका नेवता मिला बाटइ है, हम नेवता में आई हई, तोहरे बिटिया के बियाह पड़ा बाटइ ना। परा त बाटइ है बियाह, लेकिन अबे 20 दिन बाटइ है। मरवाए डास मोटकी, 20 दिन। अरे राम रे। अरे तो का भवा, कौनो बात नहीं है, 20 दिन पहिले ना आई गए तो का भवा? ऐसा है, हम तोहका दुनो जने चीन्हित उन्हित नाही है। आ कहूँ तू रहा घरे हमरे, इतना बड़ा बड़ा बैग लिए है, रात की चोरी चकारी करके भाग जा तब। हे भगवान, मरवाए डायस मोटकी, मरवाए डायस। ऐसे कहत रहे, चीन्हत जानत हिन। ऐसा है, हम तो पहली बात तोका न्योता दिहे नहीं है। अगर तोका न्योता मिला होई ना, तो तू महीने वाले दिन आऊ। हाँ, इतना महंगाई में तोका के खियाई? हमरे पास नहीं बाटे है कि हम तोका 20 दिन पहले से बैठा के खियाई। और तोहार शरीर देख के तो नहीं लागत बाटे कि तू थोड़ बहुत खात होबू। अरे अम्मा, पतोहिया तू बोलाए दा, हमका चीन्हत ही नहीं। ऐसा है, सब गवा है नहीं न्योता में, केहू बा नहीं। आ हम तोहका दुनो जने के चीन्हित नहीं, बस हियाँ से निकल ले जा हमरे दुआरे से। नहीं भाई, मोहल्ला वालन के बोलाए लेबे ना, कहीं जब चोर चोर ना, तो बहुत कूट खात जाबा। ले, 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 कहत रहे ना कि अबहीं फाट परही ऐसे चीनी गुड़ माठा लइके, हाँ, ऐसे फाट परही, ले। अरे का बताई, बुढ़िया पागल होइ गई बाटे का? अरे मोटकाऊ, पागल बुढ़िया ना है, पागल तू होइ गई है। जब सवेरे 5 बजे तो हमका दौड़ाई डाऊ है। हम तो कहत ही हम चला जात ही, अहीं रहा, अहीं कुटी ही समझ में आ जाई। मार मयान रहू है कि जात ही, जात ही, नाते के नाते चीन्हे यहाँ, चीन्हे यहाँ, हाँ, यही होत है। बिन बुलाए बाराती, जा, होगा, चला। अब चलत की हम एको बैग न लई चलब, सब तोहई के लई चलक पड़ी। का बताई, भुखान आई बुढ़िया, पानी दाना नहीं पूछे, सिखाना तो बड़ी बात आई है। हम कहत ही तू दुनो जने जात है अहियस कि नहीं? देखा था, बुढ़िया धमकी देत बा, बस निकल ले, गलत जगह आई है। हे झिनकू बाबू, हमका लागत बाटे इहाँ बियाह पड़ा बाटे है, इहीं बारात आवे वाला आई है, इहे आई है का? अबे तो बतिये से मारे ना, लगत बाबू के बल तो सो होई का, हाँ, मार पड़ी। अरे बेवकूफ औरत, हियाँ उजरई होत बा, देखा था टेंट टेंट उजारत आए, जब देखा तब। चल घरे चुपचाप। अरे भौजी, कहाँ टहरत यहाँ घामे में? अरे एक ठो फोन कइ दिए होते तो सुखे हाजिर होइ जाते हैं। लइ आवा बैग, बैग हमका दे, लइ आवा। का परेशान हा? अरे बनवारी भैया एक्के बैग ले आए। अरे दुन्नो हथवा में रे दिए होते फंदवा से तो बढ़िया रहत रहन। बनवारी भैया इतना कमजोर नहीं होइ गया यहाँ। अब बनवारी भैया कहाँ गए रहे? तोर कबर खोर के दे गए रहे सारे सुखवा, जब कहा था पुनई के भौजी गई रहे नेवता खाए, हाँ? खूब नेवताहरी होत बा, हाँ? तबे तो हम गए रहे, हम कहा चाह पिए के तलब लगी बा, जाई तनी मोटका भौजी कहती, तनी उहाँ केवाड़ बंद बाटे, केहू देखाते ही नहीं बाटे। अरे जरे पे नमक ना छिड़क, नहीं पटक पटक लतियाऊ। अरे काहे भड़का जाता है बनवारी भैया, का भा? अरे सुबेरे 5 बजे से गए रहे हो, बिना नेवता के नेवता पहुँच गया 20 दिन पहले, लौटा देहन, कहन महीने के दिन आया या बराती के दिन आया, पहचानबे नहीं भैन। हम तो कहते भैया बहनी लोग, आजकल पुराना रिश्ता बंद कर दे, नाते के नात, समझे कि नहीं? जौन खास होई, होई करा। मोबाइल के जमाना आई गया बाटे, केहू केहू पहचानत नहीं, नए नए लौंडेन, हाँ। सही कहा बनवारी भैया। आज के बाद पुराना से पुराना रिश्ता बंद, समझा? जौन खास खास नेवता बाटे है नया में, उहे करब। हाँ, उ मिल गई रही ही ऐसे रिश्तेदारी में, हमका नेवता दे दिए रही ही, तो हम सोचा कि चला कहत बाटे है, बुलाए बाटे है, तो चली चली। अब हमका का पता रहा कि हमका बेइज्जत करके उहाँ से भगाई देंगे। बेइज्जत तोहका नहीं, तोहर शरीरिया देख के करे थे। कहत रहे सोझे बुढ़िया कि हम ना खवाई पाउबे तना। तब तो बहुत बड़ा गलत हो गया। अबे बा भैया रे,